हाली हाली होमवर्क कइली और 26 जनवरी के फंक्शन बाटे, उहू में यहाँ तैयारी करे के बाटे। सारा कंप्लीट पहले काम कइली, ओकरे बाद में फिर प्रैक्टिस करी। 26 जनवरी का हम पार्टिसिपेट करे बाटे। का रे, ई का करत बाटिस? अभी द्वारा मोहरा सब बहारे बहारे परा बाटे, हाँ? पढ़े लिखे कौनो जरूरत नाई है। हे मम्मी, काहे नाई पढ़े के बाटे, आय मम्मी? जब तुहे कह दियन कि पढ़े के नाई बाटे, नाई पढ़े के कौनो जरूरत नाई है, तब चक्कर सुनाई नाई पड़त है। कान खोल के सुन लेता है, हम तोर अम्मी ना होई, बताए दीत बाटे, तोर अम्मी मर चुकी बाटी, हमें आज के बाद अम्मी कहे ना। हे मम्मी, ऐसे काहे कहत बाटी? हम केका मम्मी कहबे, आपका मम्मी ना कहबे तो? हमें ना पता बाटे, मना हो जाता मम्मी का, लेकिन हमें मम्मी ना कहे, तोर मम्मी मर चुकी है, का चक्कर बताई तोका हम। चल उठ, उठ फटाक से चल, झाड़ू वाड़ू लगा। तोका कहे ना हई कि झाड़ू लगाए के बाटे, तो तू ऐसे किताब लेके बैठिस बाटे, पढ़ लिख के तू कलेक्टर ना बन जाबो कहूँ। अरे उठियो ना तू। ए मम्मी, जाई तो बाटे झाड़ू लगावे। बैठी ही पढ़े, काम धंधा जे इनके महतारी मर गई ही ते करिहैं। आज हमार मम्मी होती तो हमें पढ़ौती लिखौती, अच्छे से नहीं हमार परवरिश करौती, ना कि कहती झाड़ू बर्तन करो। हे भगवान, हमार किस्मत कैसन फूटा बाटे। फटाक से झाड़ू लगाए के बाद में यहाँ, ओकरे बाद में यहाँ नल पर रखा बाटे बर्तन, ओका माज के, ओकरे बाद कपड़ा छांट के, ओकरे बाद फिर, ओकरे बाद हमें खट्टी चाय बना लेके आओ, ठीक बाटे? ठंडी लागत बाटे, बयार चलत है, घाम है तो ऐसे का मतलब, बयार चलत है, ठंडी लागत है। ठीक है मम्मी, ठीक है। साजन तुमसे प्यार की लड़ाई में, साजन तुमसे प्यार की लड़ाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में। हे मम्मी, हे, हमें खाना दे दियो मम्मी। का कहत बाटे, खाना दे दी? खाना ना बना बाटे, समझो कि नहीं? तोहरे भाई बहन तो हमें जीना हराम करे हो हमार। तोहरे सब जने हमें खाई लेबो, खाए जिए ना दिए पाओ। हे मम्मी, काहे नाई खाना बना बाटे? हमरे बहुत कस के भूख लागे मम्मी, दे दियो खानवा। भूख लागे तो का करी, का करी? कौनो कमो करत बाटे कि खाली खाही जानत बाटे? थरिया थरिया भर पेल लिया थो खाली। हे मम्मी, चलो खानवा दे दियो मम्मी, चलो हमें खानवा दे दियो मम्मी। कैसन त अम्मी हमें कहत बाटी, पकड़ कनवा तहार उजारी नियम बताए दीत बाटे। हैं? कैसन अम्मी तुअर रे? कैसन अम्मी तुअर हम? तोरे दोनों भाई बहिन का रोके बाटेन कि हमें अम्मी ना कहा कर, ना कहा कर, लेकिन तोरे दोनों मिला सुमान ना है, तोरे दोनों मिला कहिया। ए मम्मी, हमें काहे मारत बाटी? मम्मी ना मारो मम्मी, तुम्हें मम्मी ना कही तब केका मम्मी कही? तू ही तो हमार मम्मी हुओ मम्मी। हे मम्मी, हमें खाना खाई दे दियो, जौन काम कहबो तौन हम काम करबे मम्मी, लेकिन हमें ना मारो मम्मी, जौन कहबो तौन हम सब काम करबे। चला जाओ ऐसी से, अभी कनवा पकड़ रही छन बाटे, नहीं अब्बे तुम्हें दुई तीन झापड़ जमाई, जब मम्मी मम्मी खनवा खनवा करे तो बताए दीत बाटे तुम्हें। हे मम्मी, हम तो छोट अक्कन रहेन, हमार मम्मी हमरे जन्म होते ही मर गई। अम्मी, जब से हम होशियार भयन, हम तो तुही का अपन महतारी जानेन। हमार महतारी जन्म दिए वाली पता नहीं कहाँ गई, हमें कौन पता। लेकिन मम्मी, तू हमरे भाई बहिन का देखे काहे जलत बाटी, जब तुहे हम अपन महतारी मानित है तब? अबे हम तुम्हें दियक के जरी थे बाटे, ऊपर से कहा था अबे दियक के जरी थे। ना मारो मम्मी, हमें ना मारो, ना मारो मम्मी। अबे तो फिर मम्मी कहा था, फिर मम्मी कहा था। जब तोका कही था हमें मम्मी ना कहो, ना कहो, तब तोका सुनाई नाई परत बाटे, हरामजादा कुत्ता। ऊपर से कहा था बाटे दियक के जरी थे बाटे, अपने महतारी खाई लियो तोरे दू मिला, हमहू खाई लेबो। हाँ, कोई लहू झरसाऊ। कैसे आए हैं कहा था कि हमें दियक के जरा था बाटी, इन्हें हम दियक के जरी थे। ए मम्मी, काहे हमें इतना मारत बाटी, काहे मारत बाटी मम्मी? इतना हमें ना मारो मम्मी। जाइत बाटे पापा अइहैं तो हम बताए देबे कि मम्मी हमें मारत बाटी। जाइत है, हाँ, हाँ, हाँ। तू पापा से बताइबो अपने, हमार तो जुताई करबे, हमार बुराई बतुआबे। अरे अभी मरते बाटेन, तहार सबका हम नट्टी काट लेब, नट्टी। निकर हमरे नजर के सामने से, निकर, निकर भाग, आए ना दोबारा लौट के, भाग ऐसी से भाग। आए हैं बहुत पापा के बतावे जात हैं, बड़का पापा के बतावे वाला बाटे। एक ही नहीं बेटवा हुए, अब के बेटवा ही ना हुए जैसे, बड़ा पापा वाला है। हलिया ला आटा सान भेन बहिनी, रोटी चार ठो सेंक ली, सब्जी भात रोटी बनाई ली, आज दाल वाल ना बनाई, बनाई बाए। काकी हो, मैं मारी नहीं हमार मम्मी। अरे बेटा, का भा कल्लू, के मारा है तुम्हें, हाँ? के मारा है? काकी, हमार मम्मी मारिन बाटे हम्मे, मारिन ही। काहे मारिन ही कल्लू, काहे मारिन ही? ए काकी, हम कुछ नहीं कहेन, हम सिर्फ खाना मांगेन ना, कहेन मम्मी हमें खाना दे दियो, ई खरती हमें मारे लागिन। अब कल्लू बेटवा, तो तोहरे घर के मामला हुए, हम का कह सकित बाटे? तोहर मम्मी उतना डेंजर है ये बाटी, का करी? ये कही कि हमार पूत बिटिया हुए, चाहे मारी चाहे गरियाई, एक चक्कर समझाए सकित बाटे भैया, और का कह सकित है? चलो चक्कर समझाई दी, चलो चलो चक्कर समझाई दी तो बाटे कि काहे मारत गरियावत ही, लड़के खा पानी मांगे तो उन्हें खा पानी दे दियो, तो काहे मारत बाटी? अरे अब तहार मम्मी मर गई बच्चा हमार, का करी, सौतेली महतारी केहू के होत नाई है आजकल। दादा फूल घत लड़के बाटे, उन्हें मार मार खाए लिए थी सौतेली महतारी। आवत है भतार काटो, बलाए लावत बाटे झट सहाओ। का हो बड़की जीजी, काहे मारी बाटे कलुआ कहिया? अपने बेटवा का काहे मारी बाटे? अरे बहिनी छोटका, तुमसे के बतावा कि हाँ, हम मारेन बाटे कल्लू कहिया, के कहत बाटे? मने कलुआ बतावत बाटे, और के बतावत बाटे? कहत बाटे कि काकी हो खाना मांगे ना, हमें मार दिहिन बाटे, खाना मांगे। अम्मी, जैसे तहार लड़का वैसे सौतीन का लड़का। अब तुही महतारी हो, चाहे नीक ही चाहे बेकार ही, तो तुम्हें महतारी ना कहे तब केका कहे? तुही खाना पानी ना देबो बड़की जीजी, तब के दी? हाँ, तो बड़की दयावान बनी बाटी, तो ले जा तुही सियावो, ले ना जाती सियावो, हमें ना जरूरत बाटे इन्हें सबका, समझियो? हम काहे सियाई, हम काहे सियाई? लड़कवन का हिस्सा हंसिया धन दौलत तू लिहा बाटी, तो हम काहे सियाई? हमें ना जरूरत बाटे केहू के पूत बिटिया कहिया, हमें भगवान दिहा बाटे आल औलाद। जो हमरे घर के होते तो सियाई ली, तोहरे घर के हुए तू सियो, समझियो? बड़की जीजी, तहार पूत बिटिया हुए, इन्हें मार डारो, मना हुए काट डारो, लेकिन ज्यादा नरियाओ ना हमसे, बताए दीत बाटे। जेठानी लागत बाटी तो जेठानी घत व्यवहार करित बाटे, समझावा कि नाही? तू पहुँचे जुरते गया दागी आयो तू, दलिद्दरऊ नहीं के। बहुत तू दाग चुगलखोरी में यहाँ आगे हुआ जात बाटे हो। हे मम्मी, हमें ना मारो। हम रोज रोज चाची लगे गए तो चाची कहिन का बता, हम कहेन मम्मी मारिन बाटे, खाना माँगेन ना। तो सही तो कहित बाटे, खाना माँगा रहेन तो तू हमें मारी रहा। कौन जरूरत रहा बतावे का रे? कौन जरूरत रहा बतावे का? यहाँ के कहिस रहा है? के कहिस रहा बताओ, हमें बताओ। इन्हें भगवती माई लेके चली गई, भगवती गाड़े नहीं का तुम्हें काली माई चटकावा माई हेंगावा लेके चली गई, दलिद्दरऊ नहीं का तू गया हुआ चुगली कह के आई गयो। हे मम्मी, ना मारो, हमें ना मारो, काहे मारत बाटी हमें, काहे मारत बाटी इतना तेज तेज, हमें ना मारो। हाँ। अबे तो झापड़ लगान है, तुम्हें लतवा से मारब, लात बैना खाए तो सुधरबो ना। वो का कइ ले हैं, आई झर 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 हमें कह के गई है, वो का कइ ले हैं, घुपचारा भतार काटा हो। चटकवा माई तुम्हें पकड़े दलिद्दरऊ नहीं कई। जा, जा, देखी हमार के का कइ लिया था बाटे, जा, जा बला लेके आओ देखी। बिट्टी बर्तन माजत बाटी, कलुआ कहुआ पीटत बाटी, का मामला है समझी तो। ए श्वेता बच्ची, श्वेता बच्ची, बर्तन माजत हियो? के कहा है बच्ची बर्तन माजे के? काहे माजत बाटी तू बर्तन आ ठंडी में? तार मम्मी कहाँ गई? हे काकी, मम्मी कही ना कि बर्तन माज लियो, झाड़ू लगा लियो, तो झाड़ू लगाए के बाद में बर्तन माजित बाटे, अभी कपड़ा छांटे के बाटे। अरे बच्ची, सौतेली महतारी होत है बाटी, आपन वाली जनइहैं ना तो कैसा नौवा रोशन होई कि हाँ सौतेली महतारी होई, वो आपन जात जरूर जनाई दे हैं। तहार मम्मी होती बिटिया तो इतना बर्तन ना दे देती माजे कहीं, अभी पढ़े लिखे के उम्र है, पढ़ौती लिखौती, खेलती कूदती हो, लेकिन सौतेली महतारी हुई, सौतेली महतारी के कहाँ दर्द होत बाटे, कहाँ दर्द हुए? हे चाची, नाय माजित बाटे, कौनो कहा नाय करित बाटे मम्मी के, तो मम्मी हमें बहुत मारत बाटी, बहुत मारत बाटी। पढ़त रहे हमें पढ़े नाय दी, नाय कहीं हमें मारे लागब। चाची, हमें सबका बहुत हमार मम्मी सतावत ही। ए बिटिया, का करबो, तोहरे सबके कर्मों में इहे लिखा रहा, आपन महतारी तुम्हें सबका छोड़ के चली गई, एकदम से नी डाइन ही, डाइन ही तहार महतरिया। जाई थे बच्ची, नहीं तहार मम्मी देखिहैं तो चार बात बोले लगिहैं। जाओ काकी जाओ। काश हमार मम्मी होती, कितना अच्छे से चाची बोलत बाटी। वैसे हमार मम्मी हमसे प्यार करती, लेकिन सौतेली मम्मी हमसे प्यार नाय करत बाटी, खाली हमें मारत ही हमार सौतेली मम्मी। हे रे हे, अभी तो बर्तन नाय मजान, बर्तन लेके बैठी बाटी तब से। ए मम्मी, माज गा बाटे बर्तन, अब लेके उतरे रहन मम्मी। कब से हम अगोरित बाटे कि बर्तन माज लेके आवे तब चाय बनाए के दिए, आधा घंटा ज्यादा होई गवा। हाँ, लुसरे लुसरे सीखत बाटी काम करे, कहिया मारा तार थोबड़वा फूटिन जाई, बताए दी था। एकदम से नी ये सब जनी नरक की ही नरक। हमरे जीव का एकदम काल बन के आइ गए हैं दोनों मिला काल। का जानी कौने नक्षत्र में हमार शादी होई गवा। हमें का पता रहा कि हमार जीना दुश्वार हो जाई तोरे भाई बहन के पीछे। बढ़िया ऐसो आराम से रहित, टेंशन तो खत्म रहत। हाली से नी बर्तन माज लेके आओ, फट से चाय बना लेके आओ, ना तो हाथ पकड़ जुल्फिया, पटका मरिन जाबो। फैशन देखा, फैशन वाली बनत बाटी। पकड़ टंगरिया तो हाथ चीरिन दिया, ज्यादा फैशन देखाइबो हमरे आगे तो। बड़े जने जात बाटे, गोहराए के बताए दी कि लड़कवन कहीं आज मारिन बाटे। ए बड़े जने, बड़े जने रुको तो। का हो छोटकी, का कौनो काम बाटे? हे बड़े जने, हम ही कहत रहन कि तनी लड़कवन का ख्याल रखा करो। हे छोटकी, हमार लड़कवे तो ठीक ठाक बाटे, का भा हमरे लड़कवन कहिया? हमार लड़कवे बिल्कुल ठीक ठाक है। अरे बड़े जने का बताई, लड़कवन कहिया आ तहारी सौतेली मेहरारू जवन ही, वो मारिन बाटे, लड़कवन के सौतेली महतारी आ लड़कवन का पीट बहाए दिहिन ही, नान भरे बिट्टी ही, वसे बर्तन मजवावत रही। मारिन बाटे, लेकिन लड़कवे हमार तो कहियो नाई बतावत बाटे। कैसे बतावे लड़कवे? लड़कवन कहिया डांटे गांसे नाई रहत ही, कहत बाटे अगर अपने बाप से बतइबो तो और कूचबे तुम्हें सबका। इस लड़कवे मारे डर के नाई बतावत है। कहत रहा कलवा कि चाची हो, हम खाना मांगे, अब मम्मी हमें बहुत मारिन ही। हम गएन ना समझाए बुझाए, हम कहन कि अब छुअट बाटेन, वह बड़ी जेठानी हुए, वह दीदी रही तो कितना अच्छी रही, कितना अच्छा उनके स्वभाव रहा। इन्हें गएन समझाए बुझावे तो जैसे एकदम से नी चिकार बघिनिये धौंक लिहिन। लेकिन छोटकी, वही तो यहिया नाई हमरे समनवा करत बाटी, आज तक के कौनो शिकायत नाई सुने न। अरे बड़े जने, तू का जानत बाटे हो? ऊपर से दूसर रंग है उनका, अंदर से दूसर रंग बाटे। जैसे गिरगिट नाई रंग बदलत बाटे समय पहिया, वैसे जब तू चला जात है तो वह असली रूप में अपने आई जात ही। अब नाई जौली तू रहत बाटे तौली म्याऊं म्याऊं करत ही। कोहो बड़े जने, अतना लड़का भल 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 आंस बहत रहा, हमरे अतना दरिया लाग, हम कहन कि अबे खनवा दे दिया तो वो करती चार गारी दी, हमरा पूत भतार नेवती, तई से हम खनवा ना दिहन कलुआ कहिया। अब बिटिया नान भरे की पढ़े लिखे के उमर है, तो वसे खैंची भर बर्तन मजवावत बाटी, झाड़ू लगवावत बाटी आए। हमरे ये ठंडी मइया बच्चा के हाथ गोड़ कांपत रहा, ना स्वेटर पहिरे रही ना कुछु। ऐसन बात बाटे, यही मेर हमार मेहरारू करत बाटी हमरे लड़कन के साथे, लेकिन हमें तो विश्वास नाई होत है कि यही मेर उ करत होई। अरे बड़े जने, उनका चमवे खाली उज्जर बाटे, जतनी हट्टी कट्टी मोट और तुहू पाई गए उन्हें। लड़कन के गत है, लड़कन के कुछ नहीं। अच्छा ठीक बाटे छोटकी, चलित बाटे, देखित है घरा का हुअत है। का देखबा बड़े जने, जा पूछ लियो, कहूँ डेराइते बाटे, कहूँ घोघर हुए कि हमें घोर के पी जइहैं। एतना जल्लाद हमार मेहरारू निकर गए। अरे हम पहिले न सोचत रहेन कि कहूँ हमरे बच्चन के साथे गलत व्यवहार ना करे, यही से नी भैया सौतेली महतारी के ऊपर दिन प दिन सबका विश्वास उठा जात है। का कल्लू बेटवा, काहे ऐसी बैठा बाटे हो, आ? हे पापा, तू हमें सबका छोड़ के ना जावा करो, पापा हो। का बात है बेटा, बताओ, ये का बात है, काहे ऐसे उदास बाटे हो? हे पापा, अम्मी मारिन बाटे। अरे बेटा, तहार मम्मी तो यहमें नाय बाटी बच्चा हमार, काहे मम्मी तहार मारिन बाटे, झूठ तो नाय बोलत हो? हे पापा, हम झूठ नाय बोलित बाटे, बच्ची का मारिन बाटे, हमहू कहिया मारिन ही। काहे मारिन ही बेटा, कौनो गलती करे रहा कि वैसे मारिन ही बिना फर्जी का? हे पापा, गएन खाना मांगत रहेन, कहेन मम्मी खाना दे दो, खाई ली, भूख लाग बाटे, यही से मारिन ही। बेटा, तू अभी खाना नाय खायो बाटे? पापा, मम्मी खनवे नाय दीन त कहाँ से खाई ली? तब से वैसे बैठा बाटे न भूखे, दीदी भूखे बाटे। पापा, तू हमें सबका छोड़ के ना जावा करो पापा। अच्छा ए बेटा, चलो उठो, चलो हम चलित बाटे, तू चलो दोनों जने खाना खावा जाए। नाय पापा, अबे हम ना जाबे, अबे थोड़े देर भवा बाटे, मम्मी ऐसे से गई हैं, अबे फिर हमें मारे लगिहैं। जब हम हन बेटा, त काहे मारे लगिहैं मम्मी तहार? चलो, चलो हमरे साथे। नाहीं, हम ना जाबे, मम्मी का यहीं बुलाइ लियो पापा, यहीं बुलाइ लियो। अच्छा ठीक है, डर के मारा तू ना जाबू, मम्मी का हम गोहराइत है। अरे हे मलकिन, कहाँ बाटी हो? आवो तो। अरे हे मलकिन, सुन लियो तब कौनो काम करा, का करत बाटी हो? का हुआ जी, का गोहरावत रहे हो? गोहरावत रहेन, कल्लू का खाना नाई दिहू बाटे, कल्लू कहते मम्मी हमें मारिन ही। इन्हें सबका खाना पानी कुछ ना मिली, अपना तो निकल जात बाटे सुबेरे सुबेरे चाय पानी नाश्ता करे के बाद, इन्हें सबका हमरे मुड़े कपारे पे छोड़ जात बाटे, हमें भूजे खाती। अरे यार, लड़का हुआ, लड़कन के उमर है भाई, बचपना है, गलती कर बैठे होइहैं, खेले कूदे चला गए होइहैं, हैं? लड़का लड़कई तो कहीं जात बाटे। हमरे सब जने छोट रहेन तो का ऐसे नाई करा जात रहा? हमरे सब के अम्मा बाबू बहुत डांटत रहे। शादी से पहले तो तू कहत रहे हो कि हमार लड़के एक बिटिया एक बेटवा ही, तो हम कहेन कि लड़के हैं तो हम शादी ना करबे, तब तो कहो कि हमार लड़के ननेवरे में रहिहैं। अब का भवा बताओ ही? हम तो सोचेन चलो लड़के हैं तो कौनो बात नाई है, ननियरे में रहिहैं, चलो शादी ब्याह कर ली। हैं? ई नाई जानत रहेन कि हाँ, हम हियाँ भूजे खाए खातिर हमरे मुड़े कपारे पे हियाँ रहिहैं। अरे यार, कैसन बात करत बाटी, ननियरे कै दिन हमार लड़के रहिहैं? हमार तहार लड़के बच्चे हुए, हम दुई जने ना ख्याल रखबे, त के ख्याल रखी? जब तुहें लड़कन का हियाँ रखे के रहा, त का करे हमसे झूठ बोले रहा? पहले बताइ देते हो कि हमार लड़के बच्चे हियाँ रहिहैं शादी करे से पहले, त हमार मर्जी हुआ तब करित, हमार मर्जी हुआ तब ना करित। हम तो ई सोच के करे ना शादी कि तहार दोनों लड़के हियाँ ना रहिहैं, मौज से मस्ती से रहबे। अरे यार, बातचीत घर के पर्सनल बात है यार, एक जबान से एक लफ्ज निकल गया तो का राई से पहाड़ कइ देबो एकदम से नी? हम इन्हें सबका ना देख पाई, समझ में आवत है कि नहीं? इन्हें सबका देखी कि अपना चली हम अपन परवरिश करी। अरे यार, वैसे भी ये सब अपन ख्याल रख सकत है, इतना बड़ा होइ गए, टाइम टाइम से खाना पानी दे दिया करो, कपड़ा लत्ता छांट दियो, स्कूले जात बाटे टिफिन पैक करके दे दिया करो। कान खोल के सुन लियो, अगर इन्हें सबका ननियरे ना पठइबो, तो हम ना रहबे, हम चली जाबे अपने मायके। ले लियो इन्हें सबका, ले लियो चाटे, समझ में आवत तोहरे कि नाही? अरे यार, ई कैसन बात करत बाटी तू, हमार पत्नी हो यार। आय, ननियरे रहिहैं तो ऐसा बर्बाद हो जाए, इनके सबके भविष्य के ख्याल रखो यार। आय, ये माई महतारी बाप के परवरिश में यहाँ रहिहैं तो ये सब अच्छा संस्कारी बच्चा बनिहैं। बर्बाद हुए मना हुए आबाद रहें, जौने बात कई के शादी करे रहा वही बात पर हम ये घर में रहबे, नहीं हम ये घर द्वार छोड़े जाइत है, समझ में आवत तोहरे कि नाही? इन्हें सबका हम सिए पखिए ना पाई, बताए दीत है। अरे यार, ये कैसन बात करत बाटी, इहमें ना बोले के चाही, महतारी हो यार। बच्ची कहाँ गए, कहाँ गए बच्ची? वही अंगनवा में बाटी, और कहाँ गए बच्ची? बच्ची का फूल झरा जात है। ए श्वेता, श्वेता, अरे यार, कैसन महतारी हियो तू, खाना ना दियो, ऊपर से मरबो किहू, बेटवा हमार यहीं बैठा रोवत रहा। का हुआ पापा, का हुआ है? ए बच्ची, खाना वाना खाई कि ना है भाई? नाय पापा, खाना नाय खान बाटे, मम्मी मारा करत बाटी हरदम हरदम, हमसे बर्तन मजवावत ही, बहरवावत बाटी, कपड़ा छुटवावत बाटी। हमार मम्मी होती तो हमसे इतना काम ना करवाती पापा। हम तोरे साथ ही रहबे पापा, हमें सबका छोड़ के ना जावा करो, मम्मी बहुत मारत ही पापा। अरे यार, तोहरे नान नान लड़कन के ऊपर दया नाय बसत बाटे, आय खाना नाय दे सकत बाटी तू। कान खोल के सुन लियो, खाना ना देबे, ना इनके सबके हम सेवा पानी करबे, ना इनके सबके हम देख रेख करबे। जहाँ जात बाटे तहाँ अपने लड़कन का लिहा जावा करो। अरे हियाँ मुड़वा कपरवा पे ना बैठा के इन्हें सबका जावा ना करो। सारा दिन का ये सर दर्द बना रहत है, सर दर्द, समझ में आवत है? अरे यार, कैसन बात करत बाटी, नान नान लड़का है ये यार, बड़ा हो जाइए तो हम ही सबका सुख देहैं यार। अरे सुख नहीं देहैं, बड़ा जाओ बैठाए देहैं, बड़ा हो जाइए, जवान हो जाइए तो और उल्टा हम ही लतियइहैं ये सब जने। अरे यार, कैसन बात करत बाटी, हमार लड़के कुछ न कहिहैं, अपने मन से चाहे जवन तू कहि लियो, हमें पूरा विश्वास बाटे कि हमार लड़के कुछ न कहिहैं। यार, नान नान कोमल कोमल इनके सबके हाथ गोड़ मुँह बाटे यार, इनके सबके मुँह देख के तोहरे तरस नाई लागत बाटे यार। ये सब जने हमरे जीव के काल है, काल। इनका मुँह हम ना देख पाइबे। तुही देखे क होए तो तू देखा इनके सबके मुँह, समझ में आवा कि नहीं? अरे यार, ई कैसन बात करत बाटी? ये तो हमरे दिल का टुकड़ा हुआ यार, दिल का टुकड़ा, बहुत मासूम है। ये सब कहाँ जइहैं, हमार दोनों बच्चे कहाँ जइहैं? अरे जानी था बहुत मासूम बाटे, जेकरे लगा रहत बाटे तेई जानत बाटे। तू तो निकल जाता सुबेरे सुबेरे, सारे दिन के लिए छुट्टी पाए जात बाटे हो। अरे यार, कैसन बात करत बाटिउ? महतारी के आंचल के छाँव में रहिहैं तो ये सब अच्छा अच्छा इंसान बनिहैं। अगर तहार छाँव, इनके आंचल के छाँव तहार ना रही तो ये सब कहाँ जइहैं, कहाँ जइहैं यार? कैसन बात करत बाटिउ? अरे यार, जब हम बच्चन का पाला पोसब, दुई पैसा कमाबे ना, दुई पैसा के रोजी रोटी ना रही तो कहाँ से जिया जाई, कैसे घर चली अगर हम बच्चा पाले लागब तो? ए पापा, सुबेरे हम पढ़त रहेन, मम्मी हमें मारिन, कहिन चलो बर्तन धो, कपड़ा छांटो, हमें पढ़े नाय दीन मम्मी। हमें 26 जनवरी के फंक्शन के तैयारी करे के रहा, वो नाय करे दीन मम्मी, हमें बहुत मारिन बाटे। पूरा दिन पापा रोज मम्मी मारत बाटी, हमें खाना नाय देत बाटी, ना हमें अच्छे से पढ़े लिखे दिए, ना गांव के लड़कन साथे खेले जाए दिए, खाली कामे काम मम्मी हमसे करवावत बाटी। काम ना करिहैं, फ्री बैठ के खइहैं, आय? कहूँ बर्तन माजे लायक नाय बाटी, दू ठो थरिया बर्तन धोए दिहिन तो, आय? यहले वहले चली, छुट्टा खुल्ला छूट दे दी, चली यहले वहले कुदरल्ला मारे। अरे यार, कैसन बात करत बाटी? जब हमार लड़के बड़ा हो जइहैं, खुदे सारा काम घर के निपटा लिया करिहैं, तुम्हें कहबे ना करिहैं कि हाँ मम्मी, ई काम करे के, ऊ काम करे के यार। ये बिटिया जात हुए, समझो, इन्हें घर ही ना रखे के बाटे, दूसरे के घरे इन्हें विदा करे के बाटे। काल के दाई ससुरारे जइहैं तो ये वरहन गिल्ला सिक्का मिली कि सौतेली महतारी रही, बिटिया का कुछ सिखइबे नाई किहिस, गुण सहूर, कौनो चीज का सहूर है ये नाई है। हे मलकिन, इतना अत्याचार हमरे बच्चन के ऊपर ना करो, हम तोहरे आगे हाथ जोड़ित बाटे, हाथ। महतारी के अत्याचार ऐसे ना करो, महतारी हो, अत्याचार ना करो यार। हाथ जोड़ो, मना हुआ हमार पाँव पकड़ो, जवन हमें करे के हम उहै करब, समझ में आवा कि नाही? मना हुआ जवन करो तू, मना हुआ तहार लड़के जवन करें, जहाँ जावा करो इन्हें सबका बांध ले जावा करो अपने मूड़े माथे, हमरे भरोसा छोड़ के जायो ना, समझो? मना हुआ जवन तोहरे तीनों जने करो। का बताई बेटवा, आज तहार मम्मी होती ना तो ई दिन ना देखे के परत। तहार मम्मी बहुत ख्याल रखती। ई सौतेली महतारी के अत्याचार तोहे सबका ना सहे के परत बेटवा। का करी, हम मजबूर हन। चलो बेटा, खाना खा लिया जाए सब जने। चलो, चलो, खाना परोस के हम दीत बाटे अपने बच्चन के यहाँ। हाँ पापा, चलो, बहुत तगड़ा भूख लाग बाटे पापा। गाँव के लड़के तीन चार चक्कर खाई चुके हैं भाई, हमें सबका एको चक्कर नहीं मिला बाटे। कुछ देर बाद। बताओ, नान नान लड़के बाटे, नान नान बच्चन का खाना पानी तक के नाई दियत बाटी। कैसन महतारी ही है। हम बियाह कइके बहुत बड़ी गलती कइ दिहन। अकेले अगर हम अपने बच्चन के पालन पोषण करित ना, तो बहुत अच्छे से अपने बच्चन का ही परवरिश कइ सकत रहन। लेकिन आज शादी कइके बहुत दिक्कत मा हन हम, समझ लियो। करी तो हम का करी, हमरे कुछ समझ मा ना आवत बाटे। सौतेली महतारी के अत्याचार से कैसे अपने बच्चे का हम बचाई? अरे बनवारी बेटवा, का भवा बेटवा, काहे ऐसे चिंतित बैठा बाटे हो? का बताई काकी, हमार त नसीबे फूट गवा और का बताई। आज हम शादी कइके बहुत पछताइत बाटे। का भा बेटवा, का भा, कैसन तकलीफ बाटे बेटवा, हैं? कुछो नाई काकी, अब कुछ ना कहते बने ना सुनते बने, उहे वाली हाल है कि अब ना गुड़ लीलते बने, अब ना गुड़ उगलते बने। बहुत बुरे में बाझा बाटेन काकी, बहुत बुरे मा। का भा बेटवा, हमसे बताओ, हम तहार काकी होई बच्चा हमार, तहार महतारी नाई ही तो का भवा, तहार काकी तो कौनो मदद कर सकत ही। काकी, अब इहा है ज्यादा दिक्कत कि हम शादी कइके बहुत बुरे मा इहाँ बाझ गयन, बहुत बुरा पछताइत बाटे और कुछ नाई। शादी कइके ये पछताइत बाटे काकी कि हमार नान नान लड़के बाटे, हमरे लड़कन का खाना तक नाई दियत बाटी, उन्हें मारत बाटी, पीटत बाटी, उन्हें गरियावत ही, उन्हें पढ़े नाई जाए दियत ही, ना उन्हें खेले जाए दिए। ई तो बचपना होए, बच्चे खेलिहें ना, पढ़िहें ना, लिखिहें ना, तो वो का जनिहें? जवान होए के बाद में तो हर एक बच्चन का यहाँ अपन अपन जिम्मेदारी संभाले के पड़त है। यह जिंदगी के बचपना ही तो सबसे अच्छा और सबसे खूबसूरत पल है। अबे तक काकी हम केहू के बाती का विश्वास नाई करत रहेन, सोचत रहेन ही कि हमार मेहरारू ऐसे नाई कह सकत ही, लेकिन आज काकी कुछ ज्यादा ही होइगा, हद से ज्यादा ही होइगा। आज हम अपने आँखी देख लिहन, आँखी। हे बेटवा, ई बतिया कहे तो हम मानित बाटे। हम बहुत दिन से तारित बाटे, तहार मेहररुआ तोहरे लड़कन के ऊपर बहुत जुलुम करत बाटी, लेकिन बच्चा हमार का करी, नाई बोल पाइत है। सोचित बाटे कि अब लड़े झगड़े लगिहैं, का करी? अगर दुखिया गरीब घर के बिटिया लौते तो ठीक रहा। अउ बेटवा, बुरा ना माने, तू सोचो कि एकलौती बाप के बेटी ही, ना ओकरे भाई है ना और कुछ है, धन दौलत देख के तू छटक के गयो, ओसे शादी कइ लिहो। अरे बच्चा, गरीब घर के बिटिया लौते ना तो आपन गरीबी जानत, तोहरे बच्चन के पालन पोषण करत, दुख सुख जानत, भूख जानत, लेकिन उ अमीर बाप के बेटी ठहरी तो उ आपन मेकअप सेकअप करे, आपन शौक सिंगार करी कि उ तहार बच्चा पाली? उ बच्चा ना पाली बच्चा हमार। अरे बच्चा, कहबो कि कहा थी, वही दिना नान अक्कन रही बच्चा हमार, बहाय गिलसवा मारिस तोहरे बिटिवा के गोड़वा जुड़ते लंगड़ाए लाग। सोचन दौरी बचाए ली, लेकिन हम कहेन अब्बे 10 गारी हमहूँ क दी तहार मेहररुआ, यही से नी बच्चा हम कुछ कइ नाई पायन। अरे भैया, बर्तन मजुआवे, सैतुआवे, कपड़ा छटुआवे, बरवा पकड़ के पटक दियत बाटी वही नला पइहाँ। लेकिन का करा जाए भैया, हम कहेन कि बनवारी भैया अइसन मेहरारू राखे बाटे, अउ बोलतउ नाई है कुछ। ए काकी, हमें का पता रहा कि हमरे जाए के बाद में यही आपन असली रूप देखावत बाटी। हम जौली रहत रहेन तौली कुछु नाई बोलत रही, लेकिन आज देखेन बाटे वकर हम असली चेहरा। आज हम आवत रहेन कामे पर से, तो छोटकी गोहरा के बताइस, कहिस बड़े जने रुकल ह, एक ठो काम बाटे, बात है। तो रुकेन तो सारा दास्ताना बताइस, कहिस कि बड़की जेठानी ऐसे ऐसे करत बाटी, तो हमरे विश्वासे नाई होत रहा। आयन घरे देखेन कल्लू बैठ के रोवत रहे भूखा पियासा, तो मनायन दनायन, हम कहेन खाना काहे नाई दिहू, वही बाती पइहाँ लई झरझर झरझर, लई झरझर झरझर झरझराए लाग। काकी, हम तो सोचेनी ब्याह कइ लेबे तो ठीक रही, हमरे बच्चन का खाना पानी समय पर मिली, अच्छे से परवरिश होई, यह कुल सोच के हम शादी करे रहेन। लेकिन ई नाई जानत रहेन काकी कि हमरे बच्चन का इतना बड़ा दुर्दशा होई, इतना बड़ा अत्याचार होई, हम कबो नाई सोच सकत रहेन। लेकिन ई जुल्मी महतारी हमरे बच्चन का जीवन बर्बाद करे दिए थी, मार मार खाए लिए थी, खाए। हे बेटवा, आज उ गरीब घर के हुअत ना, तो तोहरे लड़कन का मानत मुहात, इहे सोचती कि अगर लड़कन के ना करबई, तो बोलिहैं, डटिहैं, हमें रहई ना देहैं। आय, उ सोचती कि पालन पोषण अगर अच्छे से बच्चन के ना करबई, तो हमार ख्याल ना रखिहैं, हम खाए के ना पाइब, हम पहिरे के ना पाइब, हम पिए के ना पाइब। गरीब घर के रहत तो कदर करत, अब उ अमीर घर का बिटिया ही तो कदर ना करी, ना करी भाई। अब उ का करी काकी, हम तो बहुत बहुत बुरे में बाझा बाटेन। ए भैया, राजा के बेटी राजा के घरे उतरी तो एक्शन वैक्शन तो वतनै रही, पालन पोषण करिहैं ना, अपने कोख से अभी एक्को बच्चा जन्म तो दिहिन नाई कि हाँ जन्म दिहिन हुए महतारी के दर्द जाने। हैं? अरे उलुर फुलुर रहत बाटी, बड़की फुलटुरू बनी ही, एकदम हैंडसम बनी ही, न गढ़न न सूरत, मोट अक्कन हाथी घत बाटी। बेटवा अपने मन के खात ही, अपने मन के उड़ावत ही, ना केहू के डर न दाप, वह वाली हाल बाटे। सास न नंदा मारे हलंदा, तो सास नंदा हइये नाई ही, तू हो तो कामे पर रहत बाटे, क्या का डर बाटे? भाई पटीदार के डर हइये नाई है, बाटा भाई पड़ोसी बराबर होई जात बाटे। हमरे सब जनी काकी पितियानी होई, कुछ बोलब झगरब, तो पूत भतार जुटे नेवते लगिहैं दादा, तो का करी भैया, ऐसे बढ़िया हम बोलबे ना करी। हमें ज्यादा ई चिंता सताए है काकी, आज हमरे पूत कइहाँ अतना मारिन ही, अतना मारिन ही कि मुँह पूरा फूल गा बाटे, ऐसन मार मारिस ही। लेकिन बनवारी बेटवा, इतना अत्याचार करत रही ना तहार मेहररुआ, तो हम जानी का पता बनवारी भैया कहे हुए कि ये सब जने गलती वलती करें तो मारे डांटे और समझायो, तो हमें का पता रहा कि तोहरे पीठ पीछे सुन रहा थे तब मारत ही। हे भैया, टेंशन ना लियो, जाओ खाओ पियो, और जवन होनी रहत होनी का केहू टार ना सकत बाटे। ए काकी, कैसे खाई पी? हमरे गले से एक कवर नाई उतरत बाटे कि एक कवर उतरत हुए। आज दिन रात इहे सोचित बाटे, काश हमरो बच्चा के महतारी होती तो ई दिन ना देखे के परत। आज सौतेली महतारी ही ना, तबे तो ई दिन देखे के परत बाटे। काकी, जहरी हमरे कलवा का अम्मा जिंदा रही, अतना मानत मुहात रही, बच्चे उनका अपने पलको तले राखत रही, हमेशा अपने पलके बैठाए राखत रही, कबो धूर माटी नाई लागत रहा। हमरे लड़कियन कइहाँ कबो कबो भूखा दुखा नाई सोवे दिहिन। अपना भले उपास रह जाती, लेकिन हमरे बच्चन का जवन कहते हमार बच्चा तवन बनाई देती। लेकिन आज भी हमरे फूल घत बच्चन का मारब पीटब सब करत बाटी। ए बेटवा, जवन मेहरारू तहार मर गई, उनके हम कब्बो ये न लगी है मोटको भैंसियो। ओए भरे संवरे रही, कलुआ के रंग कर रही, लेकिन उनके गढ़निया इतना नीक रहा, इतना नीक रहा बच्चा कि का कही। अरे भैया, गाँव गढ़ी में यहाँ काका दादा से केहू ससुर लागत है, केहू काका लागत है, केहू दियवर लागत है, केहू जेठ लागत है। भैया, तोहरे विश्वास न परी, एकरे मूड़े पर यहाँ अचरा नाई परत है कि मूड़े पचरा पर जाए, चाहे जे ऐसे आवा जावा करी, खटिए बैठी रहत ही। और तोहार पहिलकी मेहरारू रही, दूरिन देखती केहू कहिया, तो जुटे अंदर चली जात रही, पर्दा के अंदर हो जात रही। काकी, हम तो ई सोच के शादी करेन ना कि हमार लड़के बड़ा हो जइहें, पल जइहें, हमरे लड़कन का जीवन ना बर्बाद होई। अरे बेटवा, तुहें हम कहेनी, आज उनके लड़का बच्चा अक्का हुअत, बिटिया चाहे पूत अक्का हुअत, चाहे कानिन बिटिया हुअत, तो वह महतारी के दर्द जनती। जब उनके हइये नाई है, तो वह महतारी के दर्द का जाने, का जाने वह महतारी के दर्द। चलती काकी, तनी भर समझाई देती हो। ए भैया, हम उन्हें समझावे ना जाबे, उन्हें समझाइब जैसे भैंस के आगे बीन बजाइब होई जात बाटे। जब उनके कौनो असरे नाई परत है कौनो बात कहिया, काकी पितियानी, माई बाप के कौनो चीजी के अर्दब करतब हइये नाई है, तो उन्हें समझाए बेकार है बच्चा। हम आपन हुआ जबान खोवे ना जाबे, हम ना जाबे आपन जबान खोवे। ए काकी, हमार बतिया मान लियो, उन्हें समझाए बुझाए दियो, कहा तो यहीं बलाई ली, वही घर अब तू ना जाओ, यहीं बलाई ली। अच्छा बेटवा, जाइत बाटे, नहीं देख लेहें तहार मेहरारू ही तो हमहू का चार बात देहें। ठीक है काकी, जाओ, ठीक है, कहना समझाए देती तब कहती ना समझेबे तो का करी। बताओ, ये दिन आइगा बाटे कि हमरे मेहरारू का समझावे खातिर केहू तैयार नाई है। और हमार पहिलकी मेहरारू रही कि हरदम लड़के बच्चे मेहरारू सब जनी घेरे रहत रही। ऐसी बैठा बाटे तू, अपने लड़कन का समझाए नाहीं पावत बाटे हो, आय? तनिका घर मा चली गएन खाना खाए और तुरंते खटिया पे मोबाइल पाई गए, दोनों जने पूरा नेट खतम कर दीहिन। अरे यार, नेट खतम कर दीहिन तो हम दोबारा डलाई देबे, काहे परेशान बाटियो? अबे वनई साला रिचार्ज करे दीत है, देखियो दिन भर बैठ के जवन तोहे सीरियल कार्टून देखे क होई तवन। हियाँ नेट भरावे वाली बात नाहीं बाटे, अपने लड़कन का रोक दियो कि हमार कौनो सामान ना छुआ करें बस, और हम कुछ नाहीं जानित बाटे। अरे यार, ई कैसन बात करत बाटी? नान नान लड़के बाटे, आजकल सब घर घर जाओ, देखो घर घर लड़के मोबाइल चलावत बाटे। हमार लड़के इतना सबरदार बाटे कि कबो कबो छुअत बाटे। हाँ, हमार मोबाइल न छुइहें, तहार मोबाइल न छुइहें, तो टोला पड़ोसी के मोबाइल जइहें छुइहें? हाँ, तनिका बात का तो एकदम से नी राई के पहाड़ बनाई दिए थियो। तहार छुए, हमार ना छुए, समझो कि नहीं? बहुत महंगा मोबाइल बाटे, 500 के तो खाली वकई उ लागत बाटे शीशा, समझ में आवा कि नहीं? 35,000 के मोबाइल चलाइत बाटे, कौनो मामूली बात नहीं बाटे। हमार बाप खरीद के दिहिनी, तहार कमाई नहीं लाग बाटे वम्मन। पर हमसे ज्यादा परेशान दिक्कत होई गा है तुहैं, तो अपन ले ले लड़कन बच्चन का, हम चली जाइत बाटे अपने नैहरे, रहो फैल के, समझ में आवा? अरे यार, तू कैसे निर्दयी होई गई हो, इतना निर्दयी होई गई, तोहरे अंदर प्यार के ममता नाई बाटे। अरे ममता जगाओ यार, ममता, हमार दोनों बच्चे ममता खरती तरसत हैं, तरसत हैं कि माँ के ममता पाई। हाँ, हाँ, हम निर्दयी हन, का करबो? हम केहू के ऊपर दया नाई देखाइत बाटे, हमरे कौनो दया नाई, हम निर्दयी हन, बस। अरे यार, अपने लड़कियन खरती ई गलत शब्द यूज करत बाटियो। अरे तहार बच्चे हुए बच्चे, ऐसन शब्द नाई बोला जात बाटे। अगर हमरे कोख से पैदा होते तो वह हमार बच्चे रहे, वह तहार बच्चे हुए, हमार बच्चे ना हुए। और हम ये घर में शादी करे खरती बिल्कुल तैयार नाई रहे, लेकिन तू कहो रहा कि बच्चे हियाँ ना नहीं है, ननियौरिया रही है अपने, तब हम शादी करे खरती तैयार हो गए ना। नहीं, हमरे आगे पीछे 72 लड़के घूमत हैं, समझ में आवा बात तोहरे कि नहीं? अरे यार, मानित है तोहरे कोख से पैदा नाई भये बाटे, लेकिन अब तोहरे बच्चा माना जइहें, समझियो कि नाही? हे मम्मी, मम्मी, कपड़ा धोए लिहन, अब जाइत बाटे हम पढ़ाई करे। कहाँ जात बाटी पढ़ाई करे? कहाँ जात बाटियो? हैं? कपड़ा धोए आई तो बड़का जंग जीत आइयो। चलो झाड़ू लगाओ, संझा होत बाटे कि नाही? खाना पानी बनावे कहिया। आ तुसे का कहे ना कि खेते में चली जाओ, बेथुआ खोट ला, सपेता बनावे बाटे। हैं? हमार सपेता फेवरेट डिश बाटे। तोहरे सुनाई नहीं परत बाटे का? अरे यार मलकिन, ऐसा ना बोलो, पढ़े लिखे के उमर है तो ओका पढ़े लिखे दियो, का करे के बाटे बताओ, जौन काम हम जाई कैली, बताओ ई। ए बच्ची, श्वेता बच्ची, जाओ, जाओ तू पढ़ाई करो, हम काम कर लेबे, जाओ, रो ना बच्चा, तू जाओ। अरे यार, यह मेर व्यवहार ना करो, ना ई दुनिया, देश, गांव, जवार काव कही, काव कही कि सौतेली महतारी अपने बच्चन का पढ़े लिखे ना दिए थी। हमें दुनियादारी से नाई मतलब बाटे, हम अपने आप में यह कॉन्फिडेंस रखी थे बस। समझ में आवा तोहरे कि नाही? अगर ज्यादा जिद करबो ना तो हम डिवोर्स दिए में यहाँ ज्यादा समय ना लगाई, बताए दी थे तुम्हें हम। अरे यार, बर्दाश्त के भी कौनो हद होत बाटे। तू अपने मन का ही तो लियो, ठीक बाटे, जौन मन आवे तौन तू करो, अपने मन का ही ना, तू अपने मन का ही रहो बस। हाँ, हाँ, हम अपने मन के बाटेन, जवन हमार मन कही तौने हम करबै। समझ में आवा तोहरे कि नाही? वीडियो देखे वाले भैया बाबू, अगर आप लोग के पहली पत्नी मर जाती, आपके पास दुई बच्चे हैं, तो आप लोग कबो शादी न करो। या देखो, अपने बच्चे के परवरिश करती हम दूसर शादी करके लाइन बाटे, तो नतीजा भुगतित बाटे या दूसर शादी करे कहीं। ऐसे अच्छा गैर महतारी के हमार बच्चे रहते ना तो अच्छा परवरिश करते, भला सौतेली महतारी के अत्याचार तो न सहते। बाप भले देर अबेर बनावत खवावत, कपड़ा लत्ता देर अबेर छांटत, उनके अच्छे से परवरिश कर सकत रहा। तो भैया बाबू लोग, आपसे रिक्वेस्ट है, बहुत सोच समझ के और बहुत समझदारी से आप लोग सौतेली महतारी बच्चन खरती लायो और ज्यादा बच्चों की खुशी पर ध्यान दिहो, ना कि अपने एंजॉय पर। और दोस्तों, ये बात अगर आप लोग का अच्छा लाग होए, हमारे वीडियो से आप लोग का का शिक्षा मिलत है तो कमेंट में जरूर आप लोग बताएं। और अगर कोनो बात आप लोग का बुरा लाग होए तो ओकरे खरती हम माफी चाहित बाटे। और आप लोग ये वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर करें, अपना प्यार और आशीर्वाद दुलार ज्यादा से ज्यादा दें। आप लोग से हाथ जोड़ के विनती है दोस्तों कि हम पे अपना प्यार और दुलार न्यौछावर करें और हम आपके लिए ऐसी ही अच्छी अच्छी कहानियां लाते रहेंगे। तो दोस्तों, अभी वीडियो का एंड नहीं हुआ है, समाप्त नहीं हुआ है। आगे की कहानी में क्या होने वाला है, आप लोग बने रहिए और वीडियो स्किप मत करिए। हाँ, हाँ, हम अपने मन के करब। जा, जौन तुम्हें करे के होए, कर लियो। के जानी का गुदुन गुदुन कह के गयो। कितना रुलाती है, पास बुलाती है, जब जब तेरी याद मुझको आती है, आती है, पास बुलाती है, लोरी सुनाती है, जब जब तेरी याद मुझको माँ आती है, आती है, कितना रुलाती है, पास बुलाती है। मम्मी, तू हम सबका छोड़ के कहाँ चली गई हो? ए बिट्टी, बिट्टी, ला हम झाड़ू लगा ली बिट्टी, जाओ तो अपन पढ़ाई करो, जाओ। नाहीं पापा, रहे दियो, हम झाड़ू लगा लेबे पापा, आप ना लगाओ। आई बिटिया, तुम्हें पढ़ब बहुत जरूरी बाटे बेटा। झाड़ू लगाना तो पूरा उम्र पड़ा है। अपने ससुरे जाबो तब्बो झाड़ू बर्तन ही और झाड़ू बर्तन। तो बेटा पढ़ाई करो, ठीक है? अपने पढ़ाई पे ध्यान रखो। ठीक है पापा, ठीक है, जाइत बाटे। पापा, आज हमार मम्मी होती तो आपका झाड़ू न लगावे के परत है। तुरंते हमार मम्मी पापा आपका झाड़ू न लगावे देती। का करी बिटिया, वही के तो रोना बाटे। आ तहार मम्मी होती ना तो ई दिन ना देखे के परत। तहार सौतेली महतारी तुहें सबका इतना परेशान ना करत। ए पापा, ए पापा, नाना आए बाटे पापा। का बेटवा, नाना आए बाटे तहार? ना फोन ना तार, कैसे नाना आए बाटे? ए पापा, जे बगलिया आजी नाई बाटी और काका बाटे विक्रम काका, उन्हीं से हम फोन कराए रहेन। हम कहेन, "नाना, हमें ले चलो, मम्मी हमें बहुत मारत बाटी।" अरे बेटवा, अपने नाना लगे का करे फोन कइ दियो? राउनु सब परेशान होइहैं। भला हमरेन सब जने दुख झेला जात रहा, हमरेन सब जने कष्ट सहा जात रहा, हमरेन सब जने सहित। चलो पापा, नाना गोहराइन बाटे, चलो। अच्छा चलो बेटवा, चलो। बाबूजी, पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। बैठो भैया, बैठो। हे बेटवा, लड़किन का काहे इतना पिटाई करत बाटी, काहे इतना सतावत बाटी? लड़के कल्लू हमार फोन करे रहे हमरे लगे, कहिन नाना ऐसन ऐसन बात बाटे, ऐसे हमार मम्मी हमारे ऊपर अत्याचार करत बाटी। आज हमार बिटिया होत तो थोड़ी अत्याचार करत। ए बाबूजी, ऐसे कौनो बात नाई बाटे, नाई मारत गरियावत ही, हम आयन ना, तू टेंशन काहे लियत बाटे? टेंशन ना लियो बाबूजी। हे बाबूजी, हमें का पता रहा कि आज हम शादी करित बाटे, ई सौतेली महतारी लाइत बाटे अपने बच्चन के गत करे खातिर। अरे हम तो इहे सोच के लायन हा कि हमरे बच्चन के अच्छा परवरिश होई, महतारी के प्यार पइहें हमार बच्चे। ई नाई सोचत रहन कि हाँ, शादी करे के बाद ऊ अपन ममता नाई, अपन क्रोध निकारी, क्रोध बच्चन के ऊपर। ए बाबूजी, सब उल्टा होइ गया। आपन सोचा और आपन किया हुआ कुछ नाई, कुछ नाई लाभ मिला, सब उल्टा उल्टा होइ गया सब। हमरे तो बेटवा दिन रात इहे चिंता खाए जात बाटे कि अबही वही कई दिन के है, फूल घत बच्चे है आए, और कई दिन के है, इतना अत्याचार करत बाटी बच्चन के ऊपर। बेटवा, भगवान आज बिगाड़ दिहिन, तब तो बच्चन के ऊपर इतना जुल्म होत बाटे। अगर भगवान ना बिगाड़े होते तो कोमल जैसे फूल जैसे बच्चन के ऊपर सौतेली महतारी के अत्याचार काहे होत, काहे होत बच्चा, काहे होत? बाबूजी रो ना, अब जौन भगवान किहिन, जौन अच्छा लागुन नहीं तौने किहिन। विधाता के लिखा विधि विधान के टाल सकत बाटे। नाना नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। ठीक ही बच्ची हमार तू? हाँ नाना, ठीक बाटेन। बाबूजी, आप चुपाई जाओ, रो ना, आज वही होती तो ई दिन ना देखे के परत। बाबूजी चुपाई जाओ। बाबूजी नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। ए बाबूजी, बहुत अत्याचार होत बाटे लड़कियन के ऊपर। हम तो कहित बाटे लड़कियन का अपने साथे लिहा जाओ। बड़े जने अपने मेहरारू का जैसन मन होई तैसन रखिए, लेकिन अत्याचार से तो बच जइहें लड़का। ए श्वेता, कल्लू, जा बेटा, दुनो जने अपन कपड़ा उपड़ा ले आओ, हम तुहें सबका लिहा चलबे। हम तुहें सबका ना छोड़ब। आज हमार बिटिया होत ना तो ई दिन ना देखे के परत। चलो हमरे साथे चलो सब जने। ए कल्लू, श्वेता, जाओ, जाओ, कपड़ा उपड़ा ले आओ, जाओ अपने नानी मामी लगे रहे, अपने ननियोरे में रहे, बड़ा हो जाए तब हियाँ आयो, ताकि मटकनो भैंसियो तोहरे सबके ऊपर अत्याचार ना कर सके, मुँह तोड़ जवाब दे सको। हे नाना हे, जब होते तब हमें सबका बहुत मारत बाटी मम्मी, कहत बाटी तू सब मम्मी ना कहा करो, तोहर मम्मी मर गई बाटे। हाँ बेटवा, तहार मम्मी तो मर गई है यही। आज मम्मी तहार ना मरी होती तो काहे ई दिन देखे रहत। चलो हमरे साथे चलो बच्चा हमार, चलो। हे भगवान, ई कैसन दिन देखे के पड़त बाटे। आज ऐसन मुसीबत, ऐसन दिक्कत आइगा है कि हम अपने बच्चन का ननिहाल पठावे पर मजबूर बाटेन, ताकि हमरे बच्चन के अच्छे से परवरिश होइ सके। नानी नाना खिया के परवरिश करी, लेकिन देखी थे 2-4 महीना पठाई के, ओकरे बाद कौनो ना कौनो रास्ता तो निकरबे करब।